भंवरवा, के तोहरा संग जाई भंवरवा, के तोहरा संग जाई। आवत की बेरिया सब केहू जाने, आवत की बेरिया सब केहू जाने। दुआरा पे बाजेला बधाई, बधाई, के तोहरा संग जाई। जात की बेरिया केहू न जाने, जात की बेरिया केहू न जाने। हंस अकेले उड़ जाई भंवरवा, के तोहरा संग जाई भंवरवा, के तोहरा संग जाई। अम्मा, ए अम्मा। का बा बड़की दुलहिन? हे अम्मा, जात हई हम खेते, आपन घर दुआर रखाई। अरे पतोहिया, का घरा उड़ी जात बा, घरा दुआरवा रखाई? अरे अम्मा, हमार कहे का मतलब कि यही दुआरे मोहारे उठी बैठी रहिउ, खटिया बिछाई के। जे खटिया है, काल्हि चटकीला टकराई के उठाई लई गवा। और तब और अम्मा, दखिनाही सौचनिक डिब्बा केउ गायब कई दिहिस। तब अम्मा घर दुआर ऐसे निछक्का अकेले छोड़े लायक नाई ना। हाँ, केहू के भरोसा नाई ना, कब के का लइके गायब कई दिए। अरे तो हम कहाँ जाती नहीं है, हम तो यही दुआरवा बैठिन रही थी हरदम। अरे अम्मा बैठी तो रहबे करत ही, लेकिन तोहरा कौनो भरोसा नाई ना। कहूँ बहिनी दीदी खिया घुसुकी गयू, तो यहरी टोकरी और डिब्बा सब गायब हो जाए। नाई, नाई, हम कहूँ जाबो अब ना, यही घामे में बैठब दुआरे। अच्छा ठीक बा अम्मा, तब तू यहीं रहियो, और भैंसियन का देखे जायो, छगड़ियो देखे रहियो, नाई कौनो खोली लाई जाए। अरे भैंसिया के चारा वारा देहे हयू, नाई तुराई जाए तो हम पकड़ियो ना पाउब। नाई अम्मा, चारा वारा देहे है, चारा देहे है, पानी पियाए है, भागे ना। अच्छा तो ठीक बा, जा, जा पलाकी वलाकी लेहे आई, वैसे दाली वाली बनावे के ताईं बेथुआ उथुआ खोटे आई, सकपहिता बनाई आज संझा के। हाँ अम्मा, अब जात हई खेतवा ले तो बेथुआ उथुआ लइके लौटबे करब। काव करी, टोकरी वकरी लैली कि वैसे जाई। चला, दू ठो पन्नी लेहे हई, वही पन्निया में खोटि खोटि भरी लियब। ये बहिनी, आवा चली बेथुआ खोटे। आउ तू ना, तुहिन कत कहा थई जवन लखती हम मोबाइलिया में। हाँ, नाही त। ए प्रीति बहिनी, आवा चली हो। वंदना मिश्रा बहिनी, कहाँ गयू? ए सुमन मौर्य बहिनी, विशाल वर्मा भैया, मनीषा वर्मा बहिनी, आवा चला बेथुआ खोटि लावा जाए। मोहम्मद तासिम भैया, जिला रायबरेली वाले, चला भैया चनक साग खवाई लाई। वंदना विश्वकर्मा बहिनी, मुंबई वाली, आवा चनक साग खवाई लाई चली तुहका। अरे मोटका तू जाती हो, जेका जाए खोए अब्बे जाबे करे। ये बूढ़ा तो और देखे जरती रहत ही बहिनी अन्ना से। हैं? अच्छा चलत हई बहिनी, तोहरे सब जनी आवत जायो। सुनैना यादव बहिनी, रीता बहिनी, सब जनी जल्दी जल्दी आवा। चलत हई नाई बुढ़िया अब्बे जरी जाए, अब ज्यादा बलाउब त। हाँ नाही त। यहाँ कई मतलब रहत है बहिनी, केहू से बोली वोली ना, खाली अपने आप से मतलब रखी। हाँ, ये से कहूँ हुआ था बहिनी। बुढ़िया चले बहिनी त हमका टोला पड़ोस में केहू से ना बोलाई दिए। जानियो, यतनी यहाँ है। अबही गयू नाई मटकाओ, बिना चार जनी गोइया गोहार के बटुअरे, इनसे साग नाई खोटात। जबले सबका बटुअरी न लइहे, तबले जइहे ना। दिया खटिया हा बहिनी, ई बुढ़ंची बड़ी जरखू रही बाय। अब बहिनी चार छह जनी रहा जाए, तोहरे सब जनी रहबू, तो तिनची बोला बतलावा जाए, अपन हंसी मजाक होए, वही में सगवा खोटी उठे, तब नीक लागे कि हुआँ अकेले अकेले खोटी लिया, तब नीक लागे। लेकिन ई बुढ़िया समझबई नाई करती। अच्छा चलत हई बहिनी, हम खेते में पहुँचब, तू सब जनी आयु। हमर बुढ़िया, बुढ़िया, हो हमर बुढ़िया तो रात मन बोले कि दिन भर टोय टोय बोले हो, कि दिन भर टोय टोय बोले। काहे भाग गई मोटका? आवा कुछ सुन लिया तो जा। एतना ना बोली मोटकाऊ का, तो ये का जानी काव कई डरावे। हाँ। अब बैठे बैठे काव करबै करब। बलाई कलुआ का, कह दी मोबाइलवा लावे, लगावे कार्टून वार्टून देखी। हाँ बहिनी, वही आंचल कार्टून कॉमेडी चैनलवा लगाई दिया ते, वही बढ़िया बढ़िया मजाकिया कार्टून आवत है। कलुआ, ए कलुआ, ए भैया, अपने माई वाली मोबाइलिया ला आव त, लगाई दे कार्टूनवा, देखी आज वीडियो परी हुए। काव करी बहिनी, अब केहू दुआरे मुहारे जा, उठा बैठा, वही बातिन बात हुअती रहे। अब केहू के खिलाफ कौनो बात निकरी जाए बहिनी, केहू के बुराई निकरी जाए, उहो चला झगड़ा हुए। जब चला इनसे पुछावा, वनसे पुछावा, दुनिया भर के झमेला। ऐसे अच्छा बा बहिनी, यही अपने घरे बैठी रही थी आराम से, अब मोबाइल में कार्टून लगवा ली थी, वह देखी थी। हाँ, नहीं तो देखी दहिजरा कलुआ कहाँ गा, मोबाइलिया लइके कहूँ घुसा रहता ना आई ना। हमरे बुढ़ऊ टिबुलियो चालू कइके चला गए। हमारी जान गोहूँ सींचत है का? अरे मोरी माई हो, ई हमरे चनवा खेतवा में केकर मेहरारू बैठी है? अरे हो देखा बहिनी, न पूछिन न पछुअरिन, आय आय हमार कुल चनवा ही खोट लेती है। रपट के जाई बहिनी, देखी के के हुए। अरे हे मेहरारू हे, अरे के के हुआ हो? केकरे घर के हुआ? अरे हे मेहरारू हे, के हुआ हमरे खेतवा में चना खोटती है? अरे गुठला बहिनी, अब का होए? बड़की जिज्जी आवती है। अरे त का भवा भौजी, चनवे त खोटत है अपने सब, का हुआ कुछ चोरावत है वनके? अरे बहिनी, देखत ही नाहीं हो केतना जोरे जोरे चिल्लाती आवती है। आवई दिया, का कई लेइहैं, का नाहीं केहू के चना वना खोटती। अरे हे मेहरारू हे, केकरे घर के हुआ, काहे नाहीं बोलतू सब जनी, हैं? अच्छा, चटकीलियो हुए? कोहो चटकीला, केसे पूछ के हमरे खेतवा में आके चनवा खोटती है? अरे भौजी, चना क साग खाए के मन कहत रहा, तो आइन खोटे लागेन हमरे सब। अब हमा का पूछे पछुआरे जाई? अच्छा, मने तोहरन दूनो जनी ताई हमरे चनवा बोआ बैठावा बा कि आवा तोहरे दूनो जनी खोटी खोटी लइ लइ जा? अरे जिज्जी, चनवा जेतने खोटा जाए, वतने गलफाए, एमा तोहार घाटा नाहीं ना। नाही, नाही, ए चटकीला, तू रहे दिया हमार फायदा करे का। अबे आधा से ज्यादा चना उखाड़ पुखाड़ के चली जाबू। अबहीं अबकी इतवार के आए रही है खैयब जनी खोटे, आधा से ज्यादा हमार कुल चना उखाड़ डराए हैं। अरे जेका खोटे क होए आराम आराम से खोटे, हब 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 खोटिहैं, आ कुल चना वना उखाड़ उखाड़ चली जइहैं। हे जिज्जी, हम अक्का चना उखाड़े नाहीं है, चाहे तू देख लिया, चेक कर लिया आई के। हाँ बड़की भौजी, गुस्सा ना, अक्का चना उखाड़ा नाहीं ना, हमरे सब बहुत आराम आराम से खोटत है। अरे उ हम जानत है, का तू सब जनी बताउबू अपने मुँहे कि उखाड़ डराए है? चाहे केतना धीरे धीरे खोटा, उखरिन जात है चनवा, हमें सब पता बा। जौने के मारे तो हम नाहीं खोटत है चना के साग, तवन इनके सब अबहिन से आए आए नोचै लागिन। हम तो कहें तिनची बड़वार होइ जाए तब वही लागे चना वना खोटी। आ ये सब जनी पहिले ना आए, हमला बोल देहे हैं। उठा, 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 निकरा कल्ले हमरे खेते मा से, हमें चना नाहीं खोटावे क बा, जा। अरे भौजी, अब एतना खोटे है, थोड़ी कौर खोटे दिया, बनावे भर का ना होए तो का करब खोट के? मने एतना खोट के धरे है, एतने में न तोहरे पूर धरे। कहाँ पूर धरे बड़की भौजी? 10-12 मनई है, एतना केकरे आगे धरा जाए? अब गले त है, एतना होए तिनची भाई। नहीं, नहीं, अब हम ना खोटे दियब। लइके जा जौन खोटे यहाँ। 1 किलो पिसान मिलाए दी वही में, एक बाल्टी पानी, ढेर के होई जाए। बतावा ले, अबहीं एक्को मुट्ठी चना क साग अपने दांते तरे नाहीं हम धरे है। आ ये सब जनी रोज खोट खोट खाती है। त जिज्जी तुहू खोट के खा, के मिनहा केहे बाय? अरे त हम बोए है, चाहे खाई चाहे ना खाई, तुहसे कौन मतलब बाय? हे भौजी, थोड़ी का और खोट ली तब हमरे सब जात है। नहीं, नहीं, अब एक्को मुट्ठी ना हम खोटे दियब, तुरंत उठा हमरे खेते मा से। बढ़िया है चना क साग खोटे। एतना चना क साग खाए के शौक बा त बैठाई लिया, बोआई लिया एक आध बीघा। ए बड़की जिज्जी, ज्यादा ऐंठा ना, जानी कि नाहीं, नोखे में तुही नाहीं चना बैठाए है। हाँ भौजी, चल देखिए भाई, बहुत जने खेते में चना बोआ है, चला दूसरे के हम खोट लिया जाए। हाँ जा, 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 जेकरे मन कहे ओकरे में खोटा, लेकिन हमरे में ना खोटा, जा। हाँ, हाँ, हम तो चलिन जात है जिज्जी, लेकिन देखी थी तू नाहीं जातू केहू खेते में, चना खोटे, बेथुआ खोटे, सरसों खोटे। नहीं, हम नाहीं जाइत रे चटकीलिया, हम का करे जाब केहू खेते में? हमरे खुदे बोआ बा, का करे हम केहू के में जाब? ये से ना कहा भौजी, बेथुआ या चना क साग सब सबके में खोटत खात है। एठू नोखे में तुही आहा जवन अपने खेते मा से भगाई देती है। हाँ, हाँ, नोखे क हमारे चना बोआ बा, हम ना खोटे दियब, काव कइ लेबू? अरे तोहार के काव कइले, चाहे खोटावा चाहे ऐसे रहे। हाँ, हाँ, जा, जा, जहाँ मन कहे खोटा, हमरे मा से निकरा, निकरती है कि नहीं? चला भाग, चला भौजी, झूठा इनके खेते में आवा का। भगावत तो है जिज्जी, देखी तू ना जातू केहू खेते में, एतना ऐंठती है जवन। हाँ, हाँ, देखियो हम ना जाब केहू खेते में, न तोहरे में जाब चटकीलियो। हुआ देखा बड़ी चना वाली भई है, चना ना खोटे देती है। माई लोग है, न पूछिन न जाँचिन, आइ के हबोटइ लागिन। अरे हमरी मैया रे, ऊ के हुए? हमरे पलकिया खेतवा में दुई मेहरारू जुटी हैं। अरे दादा रे दादा, एकदम लूट मचाई देहे हैं। अब्बे बहिनी ना आई होइत खेते, तब तक इन्हन हमार कुल खेतवा साफ कइ देतिन। जाई देखी पलकिया खेतवा में दुई जनी हली हैं। अरे हे दखिनाही, बड़की जिज्जी खेतवा में बड़ी नरम नरम पलाकी तैयार भई बा। हाँ ललका जिज्जी, चली एक एक मोखा उखाड़ लिया जाए। अरे दखिनाही, हमार बूढ़ा कहिए से सकपहिता सकपहिता केहे हैं। आज लई चलत हई, यह पलाकी उखाड़ के बढ़िया सड़फड़ाउआ सकपहिता बनाउब, अब बूढ़ा का अपने खवाउब। अरे ललका जिज्जी, हमका तो सोवा पालक के साग बहुत जबरदस्त लागत है। सोवा काट लिया, पालक काट लिया और दुइ ठो वही मा आलू काट लिया, बाव गजब का साग बनत है। अरे तो बहिनी, दुई गड्डी दलिया ताई उखाड़ लिया जाए, दुई गड्डी सगवा क ताई, चला चार चार गड्डी उखाड़ लिया जाए। लेकिन हे ललका जिज्जी, बड़की जिज्जी बोलाई न। आ भागा तू दखिनहा, एतनी ढेर के पलागी बोए है बड़की जिज्जी, पूरा 1 बीघा बाय। वहमा से दुई गड्डी अपने सब लइ लियब तो का होई जाए, का चुकी जाए बड़की जिज्जी के? हाँ, चुकी तो ना जाए, लेकिन पता ना बड़की जिज्जी गुस्साई ना। चुप रहा तू बहिनी, का गुस्सइहैं, जब देखे पइहैं तबइ तो। तो ललका जिज्जी हाली हाली उखारा, उखार के लइके भाग चला जाए, कहूँ बड़की जिज्जी देख लिहीं तो फिर जान लिया होइ जाए आफत। उखार दखिनहा, फिर हाली हाली उखार। उखार लिया जाए हो, उखार लिया जाए हो, उखार लिया जाए। चला जिज्जी कै पलाकी उखार लिया जाए। उखार लिया जाए हो, उखार लिया जाए हो, उखार लिया जाए। चला जिज्जी कै पलाकी उखार लिया जाए। बनाई बनाई सकपहिता खूब खाई लिया जाए। चला जिज्जी कै पलाकी उखार लिया जाए। अरे हे दखिनही, हम तो छह गड्डी उखारब, दुई गड्डी के सकपहिता बनाउब, और दुई गड्डी के साग बनाउब, और दुई गड्डी के पकौड़ी छानब। बढ़िया गरमा गरम कुरकुरे पकौड़ी, और बढ़िया मस्त चाय। हे ललका जिज्जी, जब तू छह गड्डी उखारबू, त हमहू छह गड्डी उखारब। का हम ना पकौड़ी खाए जानित? हमहू पकौड़ी बनाउब। हे ललका जिज्जी, हाली हाली उखार के भाग चला, नहीं कहूँ बड़की जिज्जी आई गई ना तो पलाकी पलाकी रह जाए। हाँ बहिनी, बड़की जिज्जी मोटकी हइयो हई, अपने सब पातर पातर हई, कहूँ दुई हाथ धई देइहैं, यहीं परी रहा जाए। हे ललका जिज्जी, बहुत ज्यादा बोलिहैं बड़की जिज्जी, त हम तो कहि देबै कि जेतना तोहरे के महा उखारे है, हमरे में तैयार होए तो हमरे महा के लइ लिहू। हाँ, नहीं तो। हाँ, और का, अबहीं उनके में तैयार बा तो अपने सब लइ लियत है, फिर अपने सबके में तैयार होए तो वही लइ लेइहैं। तब का? रुकी रहा माई लोग, के के हुआ हमार पलकिया उखाड़ डावत यहाँ? अरे मोरी मैया, ई तो ललकी दखिनही हुए। ई दसा देखा बहिनी, एन्हन भतार काटिन का, एन्हन का तो हम बड़ी नीकी जानती रहन, तवन होत देखा, हमरा ही सत्यानाश करे पे उतारू भई हैं। एक्कौ दाई नाय हमसे पूछी कि बड़की जिज्जी जाई पलकिया उखाड़ ली तोहार कि ना उखाड़ी। जैसे लागत बा अपने बाप के खेते में हलिया है। हे ललका जिज्जी, हम तो उखाड़ लिहन छह गड्डी, तोहार होइगा कि नाय? हाँ दखिनही, हमहू छह गड्डी उखाड़ लिहन। आव चली अब भागी चला जाए। हाँ हाँ, काहे नाय, चोराई लिहू, अब चला भागा। अरे मोरी माई हो, अरे ललका जिज्जी अब का होए, बड़की जिज्जी आइ गई। कहो नानी लोगा, हमरा खेतवा बचा रहा तोहरे सब जनी के फूंकै की ताई। अरे बड़की जिज्जी, कहाँ फूंके हई? एक्को जगह माचिस नाई लाग बाय। हमहू नाई फूंके हई जिज्जी, खाली यह दुई गड्डी पलाकी उखारे हई। एतनी एतनी पलाकी उखाड़ लिहू दूनो जनी हमार, और कौनी मेर आग लगौबू? केतना नुकसान किहे हयो, एतना 100 रुपया के बिकात। ओ ही रे मोरी मैया, जो बड़की जिज्जी, 10 रुपया, 20 रुपया गड्डी बाटे, एतनी 100 रुपया का होइ जाए। आ जा तू खरीदे बजरिया में तो पता चलत, का करे हमरे खेतवा में आ गई उखारे। बतावा बहिनी, जौने के मारा हम 1 बीघा पलाकी बोआएन कि तिनची महंगे बेचब, कुछ पैसा कौड़ी होइ जाए, हमहू घर दुआर बनवाए लेबै। आ ये सब जनी आइ गई हमार नाश करे। कल्याण धइ दिया दूनो जनी हमार पलाकी और निकल लिया हियाँ से। अरे बड़की जिज्जी, एतना मेहनत से उखारे हई हमरे सब, तब धइ के चली जाई। अच्छा हे बड़की जिज्जी, गलती तो केहन हई कि जौन तुमसे बिना पूछे आके उखाड़ लिहन, लेकिन जिज्जी पलकिया लइ जाए दिया, जब हमरे में तैयार हुआ तो तू हमरे महा के लइ आयु। हाँ बड़की जिज्जी, अबहीं तोहरे में तैयार बा तो तोहरे महा के हमरे सब खाई ली, और जब हमरे सबके के तैयार हुए तो तू उखाड़ उखाड़ लायु खायु। अरे बोए हयू कि उखाड़िन लाउब, कहाँ बोए हयू? अरे जिज्जी, अब की नाई बोए हई त का कहियो बोबे न करब? जब कभो बोउब त उखाड़ी लायू। अब लीला देखा बहिनी, कहत ये हम तोहरे में उखारे हई त तू हमरे माय के उखाड़ लिहू। अब पलाकी बोए नाई हई। कल्ले में हमार पलाकी धई के और निकल लिया दूनो जनी। अरे बड़की जिज्जी, ऐसा ना करा, बहुत मेहनत से उखारे हई। अरे केतना मेहनत लाग गए बा उहे पलाकिया उखारे में, जेसीबी से उखारी हू का? अरे नाही जिज्जी, तब अब नीक नीक पेड़ हेरी हेरी उखारेन हमरे सब बेराए बेराए कौनो खान, तब तू कहत यहाँ धई दिया। हाँ, हाँ, कल्ले में हमार कुल पलाकी धई दिया, निकल हियाँ से। ऐसा नाई जानत रहन कि तोहरे दूनो जनी एतनी चट्टिन हयू। ए जिज्जी, चट्टिन वट्टिन ना बनायू, जानू कि नाई? हमरे सब तुमका अपन सहेली मानत रहन, वही के मारा आई के खोटन है। और का, हमरे सब जानत हुए कि तू ऐसा करबू ना, तो तोहरे खेते में हाली ती ना। हाँ, हाँ, घुघुट्टा हो, हमरे खेते में हालक जरूरत नाई ना। निकरा, जल्दी निकरा। चल रे दखिनाही, धई दे इनके पलाकी, बड़ी पलाकी वाली भई है। हाँ, हाँ, हम पलाकी वाली भई है। खाद पानी नाई लागत, दवाई पाती नाई लागत, सिंचाई पताही नाई लागत, रुपया खर्च के है तब हरियर हरियर पलाकी तैयारी बा जानियो। खाना लिया जिज्जी, धई लिया आपन पलाकी, नोखे मार तोहरन पलाकी भई बा। चला ललका जिज्जी, चला भाग चला। देखी तिहे नाई केहू खेते में कुछ लावे जाती। हाँ, अपना पावे तो सबके खेते में का, का जनी का का उखारी लावे। अब हमरे सब तिनची पलाकी काव लइ लिहन, मारिन गदहा क हर नाधि दिहिन। आइ गए हमरे खेते में ना, त डंडा लइके खदियरब, काहे घबराती है? हाँ, हाँ, जा, का करे तोरे खेते में आउब रे दखिनाही? हाँ, हाँ, बहुत घमंड होइ ग बा तोहरे ना, तुहका ना केहू जरूरत लागी, देखी त नाहीं तू केहू खेते में जात हू कि नाहीं, उ तो पता ही चले। हाँ, हाँ, ना जाब, केहू खेते में ना जाब, तोरे खेते में ना आउब कब्बो। चल दखिनाही, चल बहस ना करवन से, अगर मिल गई ना केहू खेते में तब इनके बतावा जाए। बतावा ले बहिनी, देखती है, एतनी पलाकी उखारे रही दूनो मिला। चला बहिनी, उखारे उक नाहीं पारा, पलाकी उखारी उखराई मिल गए। अब लइके चली, सकपहिता बनाई डराई, बुढ़िया सकपहिता खवासी रही। हमार माई कहे रही, बहिनी खेतवा जाए तो धनिया लेहे आए, अब हुआँ से चली आएन, हमरे ध्यान ही नाहीं परा। अबहीं बड़की भौजी खेतवा में धनिया देखेन तब हमरे याद आवा। लावा यनही खेतवा मा से चार पेड़ लइ ली, का हुआँ धनिया ताईं बोले लगिहैं। अरे हे, हे, अरे कवन या रे? कवन या हमार धनिया उखाड़ लियत बिया? अरे बापा रे बापा, बड़की भौजी हुए का? जरा जाए जा, का जानी कवनी घड़ी हले नन खेते कि तुरंत आके पहुँचिन गई। कहो हे घसीटू के नानी हे, काहे हमार धनिया उखाड़त यहाँ? बतावा मने, केहू ना रहे तो का खेती तोहरे सब जनी नास कइ दिया? रोज रोज परकउआ पाए गए हो सब जनी, हमरे खेत देखात है तोहरे सब जनी का, एकदम नास करे पे लाग गए हो। अरे नाही भौजी, रोज रोज हम ना आई तोहरे खेत में धनिया खोटे, हमरे खुदे धनिया बोई बाटे, का करे तोहरे मा से रोज नोची? अच्छा, जब बोई बा तोहरे तब का करे हमरे खेतवा मा के नोचती है? अरे बड़की भौजी का बताई, हम खेतवा ले गई रहे, लेकिन जरे जाए का जानी कैसे लौटे लागेन त भुलाइन गएन कि धनिया के पाती खोटे के बाटे। आ हमार माई हमका धनिया लावे के ताई पठाइन रही खेतवा। उ तो जब तोहरे खेतवा के लगा पहुँचेन तब हमरे याद आवा, त हम कहन लावा चार पेड़ तोहरेन मा के लइ ली। हाँ, चार पेड़ तोहरेन मा के लइ ली, तोहरिन ताई तो बैठाए हई हम। कल्लेन धाइन दिहु हमार धनिया, हाँ, नहीं ठीक ना परे। जा तोहरे बोई बा, जा वही मा का नोच के लइके आवा। अरे मोर भौजी, बड़ी दूर बा हमार खेत, अब्बे जाते जाते संझा होई जाए। इहे एतना खोटे है, लइ जाए दिया भौजी, अब दोबारा तोहरे खेते में ना आउब। अरे का तू है हमरा खावत है? जैसे आज चुप्पे से आए रहू खोटे, वैसे खोट खोट लइ लेके जाती न होबू। अरे नाही बड़की भौजी, कवन कसम खाई, आज पहिले दिन तोहरे खेते में हली है, और कहियो नाही हम लइके गन धनिया फनिया। देखा बहिनी, हम खूब नीक के जानी थी, जे चोरी करत पकड़ जात है ना, तो उहे बहाना मारत है कि रोज रोज ना लइ जाए, ताजे तो लइ जाती रहे, चाहे रोजे खोट के लइ जाती हुआ। रोज रोज के चोरी एक्के दिन पकड़ी जात है, का जान लिहू। अरे बड़की भौजी, एतना मेहनत से खोटे है, लइके जाए दिया, अब आज के बाद तोहरे मा के ना खोटब। लइके फइके ना जाए बा, कल हमार धनिया धरा, तब जा। अरे मोर भौजी, लइ जाए दिया, बहुत मेहनत से खोटे है। मेहनत से खोटे है? अरे एका पैदा करे में बहुत मेहनत लागी बा, खाद लाग बा, पानी लाग बा, कीटनाशक लाग बाटे। हरियर धनिया देखी, आइ गई उखारे। हम लइके जाए ना दियब, कल हमार धनिया धरा और निकरा हियाँ से। हना लिया मोटका, लिया धइ लिया अपन धनिया। अब आज के बाद अगर आइ गए हमरे खेते में, चाहे चनक साग खोटे, चाहे बेथुआ खोटे, चाहे पलाकी खोटे, त जान लिया तुमका फिर हम तुरंते खदियरब। हाँ, हाँ, जा, तोरे खेते में जाब तब्बै त। तोरे सबके खेते में जाबै नाहीं करित, न कभो गए न जाब। हाँ, हाँ, उ तो समय बतउबै करी। अरे समय दहिजरा पूत जाए अपने ऐसी तैसी में, का तू देख लेबू? धइ लिया अपन धनिया, तोरे धनिया बिना नाहीं मरी है। हो देखा, कहन लावा चार पेड़ खोट ली, न अब माई हमार गुस्साए, तवन हो देखा, नोखे के धनिया बोए हैं, दुइ पेड़ धनिया ना लइ जाए दिहिन। मिलबू जरूर कहियो मोटका, तब बताउब तोहार। हो देखा बहिनी, हमरन खेते में चोरी करे, हमहिन का आँखियों देखावे। बतावा बहिनी, अगर घर से बहरे ना निकरी होइत, तो इनके सबका हम देखियो ना पाइत, तब तो हमार खेतवे कुल साफ होइ जात। अउ उखारी उखराई धनिया मिल गई बा बहिनी, चटनी पीस सकता है। अब चलत हई बहिनी, वहरी चढ़ाई दियब दाल, बूढ़ा के ताई बनाउब सकपहिता, यहरी कराही चढ़ाई के गरमा गरम पकौड़ी छानब, बूढ़ा हमहू दूनो जनी गरमा गरम पकौड़ी चाय खाब। यही दिन में बहिनी जाड़ा भले न छोड़े दिन भर, साल स्वेटर न उतरे देही पर से, लेकिन खाए पिए में मजा रहत है। चला बहिनी, कई दिन से वादा वादा करती रहन, कहियो मौका ना मिलत रहा चनक साग खोटे का। आज तो बहिनी बिना मेहनत के खोटा खोटावा साग मिल गवा। लाई चलत हई बढ़िया चनक साग बनाउब। अब देखत यहाँ बहिनी पलकिया उखारी उखराई मिल गए, उखराई उग नाई पारा। अब बूढ़ा के ताई बनाउब सकपहिता, अब बनाउब बहिनी गरमा गरम पकौड़ा। धनिया वनिया लेहे हई बहिनी, धनियावा ना उखारे के परा, उखारी उखराई मिल गए। ले चलत हई बढ़िया सड़फड़ौआ बनाउब सकपहिता, चना का साग, अब गरमा गरम पालक का पकौड़ा। अरे बहिनी, आज तो बूढ़ा हमार खुश होइ जइहैं। हे बहिनी खाई लिया, बहिनी खाई लिया पकौड़ा, जाड़ा। बहिनी, जाड़ा लगे। अरे मोरी माई हो, अरे हिया बहिनी, ई तौ गजब नीक नीक मुरई जामी बा। का जानी केकइ खेत हुवै, बहु मस्त मुरई भई बाय। अरे बहिनी, सकपहिता का दाल ही रहै, चना का साग, और साथे साथे बहिनी मिल जाए ताजी ताजी मुरई। आहाहाहा। अरे बहिनी, खाए का मजा एकदम अलग होइ जात है। हमरे खेतवा में अबकी मुरइयो नाई बोआई बाटे, ना अपने महा से उखारे होइत। अब काव करी बहिनी, का जानी केकइ खेत हुवै, यही मा से दुई ठू उखारी ली का। ओहो बहिनी, अब्बे बढ़िया सड़फड़ौआ सकपहिता बनाउब, आ मुरई ना रहे तब तो मजा ही ना आए। दुई मुरई यही मा से उखाड़ ली का, केहू देखत बा? और का बहिनी, लाई चला बढ़िया मुरई के सलाद बनाउब, ना ऐसे खड़े खूब अच्छे से धुवई लियबे, और मस्त सड़फड़ौआ दाल खाबे, साग भात, और साथे साथे मुरई, मजा आई जाए बहिनी, मजा। का जानी केकइ खेत हुवै। आई हुवै, हमसे कौन मतलब बा? दू ठी मुरैया उखारे से हमका काम बाटे। हैं? चाहे जेकइ खेत हुवै। मुरई मा बसले मुरारी, मुरई मा बसले मुरारी, करारी बा सगरी मुरैया। अरे कई ठू हम मुरई उखारी, करारी बा सगरी मुरैया। सगरी मुरैया हो सगरी मुरैया, सगरी मुरैया हो सगरी मुरैया। मुरई मा बसले मुरारी, करारी बा सगरी मुरैया। अरे बहिनी, बड़ी नीक नीक मुरई बा, देखे लालिच लागति बा। लावा चार छह ठू उखाड़ ली। कहो हे बड़की भौजी हे, ई काव करती अहा? अरे हमरी माई हो, ये सब जनी कहाँ से आई गई? कहो भौजी, तू तो कहत रही हम केहू खेते मा से कुछ ना उखाड़ब, त का करे हमरे खेतवा मा के मुरैया उखाड़ती अहा? अरे हमारी माई हो, तोहार खेत हुवै बहिनी? और का हुआ तोहार हुवै? का हो जीजी, तू तो कहत रही हम केहू खेते मा से कुछ ना उखाड़ब, तब का करे दूसरे खेते मा के मुरई उखाड़ती है? बड़की सतवंती बनती रही ना कि हमार केहू खिया काम ना लागे, तब का करे मुरैया उखाड़ती है दूसरे खेते मा के? कहो जीजी, हमरे सबका तो चट्टीन बनावती रही, आ तू बड़ी साहूकारी है, का करे तू चोरावती है मुरैया? अरे मोरी मैया हो, यन्हन कहाँ से लखती रही, आई के फाटी परी दादा। बोला, हमरे खेतवा मा के मुरैया काहे उखाड़ती है? अरे बहिनी, जाती रहे सकपहिता बनावे, तब कहन लावा मुरैया उखाड़ ली दुई ठू, सकपहितवा लाए बड़ी नीक लागत है मुरैया खाए में। अच्छा, तोहार मुरई खाए के मन कहत बा, तू चाहे जेकरे खेते मा से उखाड़ लेती है। और हमरे सब तोहरे खेते मा का चना उखाड़े गए रहन, धनिया नोचे गए रहन, तो बहुत जोर से भगाई हूँ। चुप्पे धइन दियो हमार मुरई, एक्को मुरई हमारे खेते मा से उखाड़ियो ना बड़की जिज्जी, ना ठीक ना परे। अरे बहिनी, ई तो गजब जहमती भई, बिना मुरई के सकपहिता नीक ही ना लागे। लागत बा बहिनी, हमसे बड़ी भारी गलती होई गई। अरे हे गुठला बहिनी, गुस्सा ना, उखाड़े दिया हमका दुई ठो मुरैया, जा तू चनवा सगवा खोट लिहू हमरे खेतवा मा के। तब अहिना खोटत रहन त भगाई दिहू, अब का जाई खोट ली? तने फिर आवा भगाई दिया। अरे नाही बहिनी, अब नमी नहा करबे, अब हमका पता चली गए कि बिना एक दूसरे के हमार लेन देन के है केहू के चलत नाय। बहिनी, गाँव दिया से जब मनई रहत बा, त वारी बगल टोला पड़ोस में जरूर कौनो न कौनो काम लागी जात है। आज हमरे मा का केहू खाए त बिहान हमहू ओकरे के हम खाए सकी थी। और जब देहन न रहा बहिनी त का लुआठ हमका मिले? जा हो ललका दखिनहा बहिनी, जा पलकिया काट लिया। जा हो गुठला बहिनी, धनिया नोचि लावा चटनिया पीसे के ताई। अब ना बोलाई जाब। चटकीला बहिनी, सगवा खोट लिया हो, ना बोलब कुछ, जा खोट लिया। अच्छा ई बतावा बहिनी दीदी लोग, तोहरे सबके साथे ऐसे भा बा कहियो, जैसे आज हमरे साथे भवा? अगर भा होए बहिनी तो कमेंट में लिख के बतावत जायु। हाँ, वीडियो नीक लागे हो तो वीडियो का लाइक और चैनलवा का सब्सक्राइब जरूर कर लिया जायु।